पागल हो तो। अरे, अरे। रुका रहा पहले। अरे, जियत यहाँ पे मार डौगिया। अरे, रुका रहा राजू। अरे। अबे। हमर पीवा चलावे डीजल गड़िया, हमर पीवा चलावे डीजल गड़िया। अरे मोरे माई। तो चोट लाग के गिर गयो तू। अरे मोरे राम गल्ली, अब कैसे चलबू तू? अरे मोरे राम गल्ली, अरे बहुत चोट लाग गयो, हम जानते ही तो काम लाई चला हॉस्पिटल भैया, ये क्यों दिखा तो ना है, कैसे होए? अरे राम गल्ली, अरे मोरे राम कल्ली, तोहका चोटिया लाग मोरे राम कल्ली, ऐसे तोहरे चोटिया लागे भैया। अरे पगला, काहे रोवत है? अरे भैया, हमरे राम कल्ली के बहुत चोट लग के, देखत आ भैया, आवत रहे, अच्छा खासा गाना गात गिर गए भैया, देखत आ कुल फाट फूट के यार, हमरे राम कल्ली भैया। पहले एका उठावा। अरे यार भैया, अरे राम हो, पूरे राम कल्ली देखत आ भैया, कुल फूट फाट गई। हाँ यार भैया, तो हाथ यार मजे के देखत आ, राम कल्ली चोट कितना आ गया हाँ है यार, भैया, इनका लाई चला जाने दिखावा कहूँ। नस वस टूट गया है यार। हाँ यार भैया, जाने। एका लाई चला अस्पताल, हम लोग बताई भैया। एका दिखाई भैया, बढ़िया डॉक्टर के लगे लाई चला। अस्पताल में लाई चला, बकोचे के लगे। हाँ। हाँ, बढ़िया डॉक्टर हाँ, देख लीहे, जानता है, नहीं घरे बहुत बिगड़ो जाता है, कहाँ मिली है यार? अस्पताल लाई चला, फिर बतावा फिर जाए। लाई चला भैया, लाई चला जाने, लाई चला हम जाने। उठाए, तू उठो। भैया उठावा जाने, इनका चोट न लागे पावे, फिर न गिरा यार भैया जाने। हाँ, इनका लाई चला तो। अरे यार भैया जाना, संभाल के लाई चला जाना, ज्यादा बचा के लाई चला भाई, लागे न पावे हमरे राम कल्ली के। हाँ, ऐसे जो ना देखत आ, इनके हालत खराब बा, बीमार होइ गए यहाँ बेचारो आज। अरे हमरे राम कल्ली के यार, फिर देखत आ तोड़ डाला इनका बेचारो के। अरे यार, तू हमरे राम कल्ली जो अरे यार भाई, जिन करा हमरे राम कल्ली के साथे जानता है, इनका तू दिखावे जाता है कि इनका तोड़ता है यार भाई। तू जो रहा तोड़ देबे भाई, जानता है। बहुत भारी है यार भैया, सही बतावा। भारी तो है ये है राम कल्ली हमरे, जान ला 9 साल हो गया इनका कुछ कोनो चोट ना आया है। पहली बार गिरी यहाँ। जानता है, लाई चला भाई, जानता है, इनका दिखाओ जल्दी जाने, लाई चला। हाँ, लाई चला। ये कहाँ, कितनी दूरी यहाँ तोरे डाक जाने है, इनके दो दुर्गत कर देता हमरे राम कल्ली गोला, आज तक जो ना 9 साल होइ गए, 9 साल से एको दिन इनके चोट नहीं लगा। पहुँच गया डॉक्टर के ले। ये नहीं है? अरे भाई, ये तो गड़ा सड़ा लग काटा था रे राम हो। ये कौन डॉक्टर है? पहले इनका बोला, वहाँ देखा है। एका देखा का, ओका काट डाबत है डॉक्टर? हाँ? एका ये भा डॉक्टर बकोचे है, ये नहीं है? हाँ, हम ही नहीं। एका भा, हमरे राम कल्ली जानता है, बहुत जोरी बुखार आवता है, देखा था, फाट फूट गया है, जब बाहर देखा, ये का हो डॉक्टर साहब? अरे? हमरे राम कल्ली बहुत बीमार हो गया। एक हमारा राउंड चेयर ले आता। अरे राम कल्ली। देखा था राम कल्ली के अरे राम कल्ली। अरे, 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 ई का करता है तू? बैठे दे तनिक तो। ए राम हो। ताला लगावे जा तो। ए राम कल्ली। रुका रहा एक मिनट। अरे पकड़ एका, गधा सारे। पकड़े रहबा तबै तो एके डॉक्टरी होए। तो देख ले, हम ऐसे टेंशन जिन ले, हम खेत बारी बेच डाला। अरे यार राजू, एह पे तो लागत है बहुत तगड़ी बीमारी है। का भा है डॉक्टर साहब? कोनो के बैठाए रहे काहे पे तू? हाँ, एक दिन जो ना है, हमरे गर्लफ्रेंड बैठ ली रहन, उस दिन से बीमार चलती है। बसंती रही का? हाँ, वो कबहू ना गिराए हाथ, कान कैसे अब फेंक दीन हमका, गिर पड़े हम। तबे तो यार, हाँ। हमरे अलवा से एक मर्द पकड़ में आवत बा। इनका देख ले, डॉक्टर साहब बहुत बीमार चलती है। ले आओ, हथियार ले आओ रे, हमारे तक तो। हथियार ले आओ। ए भैया, हियाँ आवा। उनका का देखा, वो का लीना है? रुको। बगल हो। बगल हो तो। अरे, रुका रहा पहले। अरे, जियत यहाँ पे मार डूब गया। अरे, रुका रहा राजू। अरे, अबे, ज्यादा सीरियस होए तो एका ऑपरेशन थिएटर में लेके जाए के पड़े। रुका रहा। ऑपरेशन होए? हाँ, रुका रहा बे। दिल पे अपने जोर से हाथ लगाए रहा। अरे, ये डॉक्टर, अरे मर जाइए, कमजोर दिल के मनई यार। अरे तो इनका बाहर बैठावा, का करे अंदर ऑपरेशन थिएटर के लेके चला आया है? इनके जियरा नहीं मानता, का त हम ही रुका रहा। ही खड़ा रहा। अरे! ला, गला से पकड़ा। भगवान हो। चलो, रखो। अरे, अरे, डॉक्टर साहब, तू अरे, रुक रहा। पूरा है तो देखे, तो आप जान लेंगे, बड़ा डॉक्टर है। अरे, बहुत बड़ा डॉक्टर है, डॉक्टर बकोचे नाम बा हमार। हम देखत हई, तू तो तीन पेशेंट का हम कब्रिस्तान से जिया के चलाए। उनके पूरी साइकिल बकोच लेता है, तो जोन जोन हाँ, अब देखा, अरे भगवान। या देखा कैसे बोले लाग, अब आही के। खड़ा। अरे राजू, अरे तो बड़ी तगड़ी बीमारी है। एक काम करा तो राजू, इनका तनिक तो बाहर करा तो, ये ज्यादा घबराता है इनके। अरे यार, इनके अब भाई अटैक हार्ट आई जे, फिर गड़बड़ाई जे, एनहू के इलाज करे के पड़े हमका गणासा से। वहाँ बैठा हुआ तो। ए कंडक्टर, यहाँ आओ। अरे डॉक्टर, बकोचे के तबीयत खराब होती है, के कहे? यही, तो मर गया। अरे, अरे राजू हो, देखा भुलाई गया रहे का तो। देखा था, का भाई। ग्लूकोजवा ऐसे टांगे रहा ऊपर। हाँ, ठीक चलत बा। ले, भाला पकड़ा। एक काने में लगाओ। चेक करे दे। हाँ, ठीक बा। बीपी ऊपी सही चलत बा एके। डॉक्टर साहब, माचिस ना मानत है, का सब करावत है, का लगा? अरे, ग्लूकोज चढ़त बा ओकरे, और का लागत बा? अरे, कौन बीमारी पकड़े यार? एकरे लबेरिया हुई रहा। अरे। देखा डॉक्टर साहब, हमरो देख ले जल्दी जा। बस तो हाँ, एकदम फिट कर देता है, थोड़ के सबर रखा, सबर रखा। बैठा हुई, ऐठा हुई पे जल्दी, ऐठा। ले आओ, मशीन ले आओ हमार। हाँ। पंप उठा ले। अरे डॉक्टर साहब, हम देख ली तो हाँ कलाकारी। ये डॉक्टर हम अरे चिरौटी गार्ड, चिरौटी गार्ड कहाँ गया? इसको ले जाओ, बाहर ले जाओ। अरे राम। चिरौटी गार्ड, यहाँ आओ। चिरौटी गार्ड, यहीं खड़े रहो दोनों लोग, उसको अंदर मत आने देना, ठीक ना? ठीक। कंडक्टर, ले आओ, कहाँ गया वो सर्विसमैन? ले आओ उसको, ले आओ, उठाओ, चलो। इसका एयर कंडीशन देखा जाए कैसा है, एसी डीसी देख लिया जाए। लगाओ। No, no. ए, चिरौटी गार्ड, यहाँ आओ, पकड़ो इसको, लगाओ इसको। हाँ। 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 हाँ, हाँ। बकोचे डॉक्टर, हाँ। का करत हा? अरे एसी डीसी चेक करता ही एक, और का करता ही? ई पिछवा लगाई के? हाँ, और का? यार, का बात? ऐसे खड़ा रहता एक फरकते तो भराई दे। तो का मारता, तो पूरा पगले है, हमका लागत है। फिर एक चिरौटी गार्ड, इसको बाहर करो जल्दी। अरे! हाँ। बाहर चलो पहले अपना। कंडक्टर। हाँ। चलो इसको वेंटिलेटर पे ले चलो। ले चलो जल्दी वेंटिलेटर पे। पकड़ लो चिरौटी गार्ड। ले चलो, हाँ ठीक। देखो, इसमें थोड़ा सांस वगैरह इसमें डाल दो, ठीक हो जाएगा। ठीक हो गया ना? रुको, भाला से चेक कर लें। पकड़ो इसको। अब ठीक है, ले चलो इसको बाहर, ले चलो। ले चलो बाहर। ले चलो इसको। अरे हाँ, इसकी भी तबीयत अब ठीक है। बुलाओ इसका, इसके कहाँ है वो? बुलाओ उनको, बुलाओ इसके, बुलाओ। हाँ, डॉक्टर साहब, बन गया। हाँ, ये ठीक हो गई तुम्हारी, इसकी तबीयत ठीक है। वो ग्लूकोज चढ़ा दिए हैं इसको, ठीक ना? 1.5 लाख रुपए इसके पास जमा कर देना। अच्छा, अच्छा। और लेके जाओ फिर अब इसको। भला डॉक्टर साहब, मेरे का बीमारी रही? इसको हैजा और प्लस टाइफाइड दोनों था। और दोनों इकट्ठे हुई हाँ, क्या? हैजा टाइफाइड दोनों हो गया था। अच्छा। ठीक ना? तो ग्लूकोज चढ़ा दिए हैं, ऑपरेशन कर दिए हैं इसका, ठीक हो गया, ठीक ना? ठीक है, अभी हम काउंटर पैसे जमा कर हाँ, 1.5 लाख रुपए इनको, इसके पास जमा कर देना। ये बहुत मेहनत किया ग्लूकोज पकड़ के। अच्छा, अच्छा। पूरा दिन ग्लूकोज पकड़े खड़ा रहा। सारा दिन ग्लूकोज पकड़े रहे ने? हाँ, पूरा दिन ग्लूकोज पकड़ा रहा। ठीक है, हम 10 बोतल ग्लूकोज चढ़वाया है एक पकड़ के। पैसा जमा करके हम लेके चलते हैं। हाँ, ठीक, ठीक। ठीक है। और उसको दे दो, बसंती को बैठा के लेके जाए अपना। उनसे कह देना 2.5 लाख रुपए जमा कर देंगे। वाह बात। पागल लागत रहा, लेकिन डॉक्टर सही रहा, बढ़िया बनाए दे। देखा था, मारत रहा घाव की, हम कहे ऑपरेशन करत है कि मर्डर करत है। लेकिन पहले ओका मारे ही बिना खूब पेले है, जौन हमका लाग रहा, बलात्कार करता है। चला भाई।